आवत है नाती, आवत है। आवे दे। मारे राजू, मार मुड़वा धन, धन। का तुमका हम मार के नहीं देबे कि नहीं? अरे ले लिया राजू। ले लिहे, अबही ले लिहे। काहे मारता यार? पैसा देत है कि नहीं? दे दे बब्बे। हाँ, बुलाओ नाती के। हाँ, बुलाओ थी। नाती आ भैया, इनके पैसे दे। हाँ। कर्जा त खाए है, एक दिन 3 साल से दौड़त हैं, देब ना, ऐसे आवत रहा, जात रहे, और खाब ऐसे लेके ले कर्जा, एक दिन मर जाबे करे सारे का। चली देखी सारे से दिए कि ना सार, कर्जवा 500 रुपया सार दिए। ए, का हो? के चिल्लात है हियाँ? 500 रुपयो ले, का त चिल्लात है? और तू कब हमें पैसा दिया, हम ना समझत है तू। 10 रुपया बा, ये ले खुद ल्या, और ना ये चला जा, और ना देखा था लेके बैठा डंडा। लेबे कि नाहीं? 500 रुपया हमार दे शांति से। ल्या, 15 रुपया, किस्मत आज सही रही, 5 रुपया तू ज्यादा पाई था, ल्या। अब यहीं से निकल ल्या। निकल ल्या। ऐसे कहत कहत 3 साल बर्बाद कर दिया तू। अरे राजू, तू जाबा कि ना यहाँ से? जा, जा, निकला, निकला। कहिया आई तब? पैसा पाए कि नाहीं? ई 10 रुपया का हुई, 15 रुपया। ई कितना बा? ई कितना बा? 5। ई? 10। कितना भाई? 510। तो? अब 10 बजा ना दे ना। अच्छा। लेके जा, भागा यहीं से। हाँ, यहाँ पैसा नहीं। जा राजू काका, ओकर पैसा दे, काहे ना देता, मारे है बेइज्जत के है एकदम। केके पैसा बच्चा? वही के। केके वही के? ये जो वो जो 500 ले रहे ने? हाँ। अरे राजू, 510 रुपया देन ना ओके। गजब मनई यहाँ। जौन मांगे आवत रहा रो। अच्छा, हो मंगुआ? हाँ। अच्छा, अरे ये बच्चा टेंशन ना ले, ओके पैसा वैसे आवत रहा, जात रहा। सुना, जौन 50,000 तुम्हें पेंशन वाला दे ही, हाँ। ओका बताया ना केहू से, ओका चुरवा के रखे रहे, ठीक बाटे? ठीक। हाँ, ऐसे आवत रहा, जात रहे, तू समझे तो है ना, समझदार है ना? हाँ। हाँ, बस जा घरे में जा, एकरे चक्कर ना फंसा तू। हम तो काका है ना, टेंशन ना ल्या। का बताई, नतियो मारे एकदम नरक कर दिए हन्नू। 500 रुपया का ले ले ही, एक दिन मर जाबे करे, नहीं सबके काम ही आई ना, समझदारी बन के सबके ना। दुनिया का हम चराए बैठा है, नाती हुआ का बताए जाए दा, अब मैं समझाइए का, उनका खुदे समझा देती। लेकिन यार, कहूँ बताए न दिए उसे कि हमार कको पैसो हमें दिहे बा। खैर छोड़ा, अब ओका समझा देबे करब ना, का पता कहूँ पिया खावा को फुसिया नहीं लिए। का बताई, बहुत गए गाँव में घूमत घामत, कौनो मुर्गा मिल जात तो 100-200 रुपया काम आज हमार होइ जात। रोज मिल जात रहे, आज कौनो देखाते नहीं है। ये बताई। का हो मंगू, क्या? का यार, वही धर्मेंद्र के घर आइन कर्जा मांगे। ये पकड़ाई दिए बाटे चिल्लरी फिल्लरी, कहत बाटे 10 और 5, मतलब 515 रुपया। ये तो खाली 15 रुपया बा। कितना दे रहा? 500 रुपया। तो तुमका 15 रुपया देके चूतिया बनाए बा? हाँ। कई दिन भा पैसवा दे ओका? लगभग होई 3 साल। 3 साल? हाँ। तू पैसवा दे ना चाहत बा? पता ना। तो पैसवा जौन बा भैया, अगर तू ले चाहत बा, तो 500 देहे ना यहाँ। हाँ। तो 200 वही में से खर्च कर दे, ससुर आज पैसा न देहे, बताया। कहाँ खर्चवा कराइबा? हम्मे दे दे, तोहार जिम्मेदारी खतम होइ जाए यहीं से। पैसा हम वसूलब उनसे, हम। अच्छा। लेकिन हाँ, ई बा भैया कि तुमका जौन बाटे, 200 रुपया खर्च करे के पड़े। खर्च कर दियो, खर्च कर दियो, 300 तो हमार बचत मिलबे करे। हाँ, तो जा फिर तू, अब वो हमार जिम्मेदारी होगी। जा फिर। जा। तू पैसा ले ले है, और हो आन के धन लक्ष्मी नारायण होइ जइहे। आवत है बच्चा, तू घर ही मिलबे वही। का लौटे, तोर चाचा कहाँ गए? बाटे ना। बाटे ना, कहाँ गए? पता ना। जा बोला के लेके आओ, घर में ही है वही। ना है। तोर अम्मा? मामा खिया कहाँ है? जौनी जगह पहुँचन पता ही ना इन्हें कहाँ है, इनके माई, इनके काका। जा पानी लेके आवा और बतासा उतासा जौन हो घरे लेके आवा। नलकवा सुखाए के बा। नलकवा सुखाए के बा? हाँ। ए देखा इनके तालाब सुखाई जाए, पोखरा सुखाई जाए, इनके नलको सुखाई के बा। तो घर में कुछ नहीं ना? नहीं। तो ठीक बा, जब तक तोहार काका ना आई जइहे, तब तक हम यहीं बैठब। नहीं, भाग जाए तो। राजू पैसा वाले हैं यहाँ, वह मांगे आए हैं। मार ककवा परेशान के बा, मार कर्जा लेके एकदम। ये गड़बड़ बालक बा यार, ये। सबके कर्जा ले ले बैठा है, हमार दिमाग खराब कराथे आए के। का बा बच्चा? वह आ बाटे जौन सबके कर्जवा लेके बैठा है। अरे धीरे धीरे बोल, धीरे धीरे बोल। ना सुन ले, कहाँ भाई? वही बाटे बहरवा। जा कह दा हमार काका बीमार है, कहाँ दवाई का? जा। आज जब तक पैसा मिल न जाए, तब तक ऐसे हम ई घर न छोड़ब। घर का जान ले कि इनके हम दुआरे माटी खोद ले जाब। ये कैसे ना देत है पैसा? आखिर 200 रुपये का सवाल बाटे। मारे हैं एकदम कचरा। हाँ, खटिवा। मेरे काका बाटिन ना कहीं दवाई परेशान है। राजू काका ना बाटे, खटिवा से का लेना देना? थोड़ा ना उल्ट दे। ले भाई तू उल्टा खटिया। हम है, ये कुर्सी बैठ गया, का दिक्कत बा? देखे अब गरियावा। राजू, कुर्सी गरियावत है, हम आज यही बैठे। अब वही लड़के खजली गिराया। राजू, कुल गरहिए बा तोहरे हियाँ। हाँ। हाँ, पे बैठ ली भैया। नहीं। ठीक बा, तू जा, हम खड़े रहब आज। जा। बैठा ना, चला जा। जाब तो ना, जब तक एक एक पाई हम लई न लेब। मारे हैं एकदम नरक के हैं यहाँ। और पूरा गाँव एका साले गरियावत है, अगर 10 रुपया दे दे, मिले ना आवत। बच्चा तू काव जानता है। यार, मन पियो पर खुशो पीठे हैं, कानी में धान वान नहीं ना। लागत बा हमका धान हल्ला बल्ला कइके जौन बाटे भाग गई। ओए भाई रे, की बा? का भैया, और अगवा आवा। ई सार गाना बही जौन बाटे। आवा, आवा। कहाँ कीड़ा वह तुमका देखात बा? अरे वही राजू सरियन कीड़ा बाटे। कीड़ा ना रहा, मूस रहा। आवा, अब हमहू तुही यही बैठी जाए। जाने, अब टेंशन ना ले, अब तो तू आइल गया है। हाँ लौंडे, कहत रहे हमार काका चला गए परदेस, बम्बई, दुबई, दमन दीव। गए रहे। गए रहे, तू वहीं से कहाँ भाग गया उधर की है? दवाई लाओ गए, ठीक है? दवाइया मिल गए? हाँ। अच्छा ठीक बा, कौनो दिक्कत नहीं ना, खटिया उटिया कह दे लड़किया बिछावे। और तू काहे का आया है यहाँ? हम आए हैं पैसा मांगे। किस पैसा भैया? अरे भैया, जो सबके खाए है कर्जवा। देखता का ले ही? देखत ना मंगुआ, तू पैसा ना देहे यहाँ, उहे पैसा हम आने आए हैं तोहरे लगे। अच्छा, वो कै रुपये तुम्हें दिए ही? ये हमें 200 रुपया देहे बा, हमार फर्ज बन तोके 500 रुपया ले जाए दे का। मतलब कहो तू जो दलाल है यार। दलाल ना होई भैया, जेके कर्जा क्यों ना दे, तोके कर्जा हम लाइत है। ना देब, जा, जोन करे, वो कह लिया, जा। ना देवे, कौनो दिक्कत नहीं, हमरो पास टाइम बा, जहाँ रहबे वहीं रह। टेंशन बा ना। ना देब, ना देब, ना देब, देख लिया। ठीक बा, कौनो चल, अति करे, यहीं रहा तू। चला, हम वहीं चलब, कहाँ वहीं जाता है, थोड़े चला बाबा, चला, घर में चला। अरे, चला। भाग जाएंगे से। ई सब ना है। आया ना। आया भैया। आया ना। ई सब ना है, पैसे पूरा ही जा भाई। आया ना। चाही जहाँ। भाग जा नाती, भाग जा। चाही जहाँ हल जा। का है निकला? क्यों रे? हैं? तू आज वहीं जा, ना निकला, ना निकला। ना निकलबे तो ही आज हमहू जान ला दान के चौरा बैठ गए हैं, जब तक पैसा ले न ले, तब तक जौन बा। खाना पीना ना बने आज। खाना तो खाए के जा बच्चा, यही जौन खाबे उहे खाब। खिचड़ी बने, खिचड़ी। चाहे जौन बने ना बने, तबो हम खाई लेब। आज हमरे सब बरा ना केहू खाए ना। ठीक बा, तोहे सब बरा चाही बुता। देखा काका चलत ना गए। हाँ, रुक जा नातिन, रुक जा, देखत ही। अरे नाती, बैठा बजा रही। चली भा, कही दी, 3 दिन में आए भा, दई दी पैसवा, नात मारे अति कह दे, जितना देर नहीं खाए, यहीं रहे, मारे रहे, नरक करे रहे। का भैया? केस भैया निकल आया, तोहरे घरे में जान लग ताला लाग रहा। अरे भैया, जोन बाटे बैठा खटिया पे बैठे तई। अरे, उसना बैठा यार, माटी लगा दे, उठा ऊपर से। ए राजू, तोहरे सब बड़ा नेक मनई है, ये है माटी लगाई दे। पकड़ चला, सिखा दे, कपाटे बैठी है। अच्छा, जोन है भैया, पैसो तहार रहा 500 रुपया। हाँ, रहा है भैया। भैया, रुक जा, 3 दिन भाई, दे देते हैं ना, पैसा बा ना समय पे। हाँ, 3 दिन बाद आया, दे दिए। कौनो दिक्कत ना है, जैसे 3 दिन वैसे 3 महीने। अब तो आए है तो हम तो रहबे करब, जहाँ जहाँ जाबे, वहीं वहीं जाब। अरे, 3 दिन में दे दे, जा अपने घरे। घरे अरे जाब ना। हाँ। जाब तो पैसा लेके जाब, चाहे 3 महीने लागे, चाहे 3 दिन लागे। खाना ना बने भैया, हमरे मालकिन बाटी ना नैहरे गए हैं, कुछ बनबे नहीं करे भैया, मर जाबा उपवासे ही। आप दूसरा आगे हमहू का जा घरे। मलकिन नैहरे गए ही, एक दिन, 2 दिन ताई। हाँ। एक ही कहानी याद आई है। कौन? हम 2 महीना नेट रहन जेल में। हाँ। वह 2 महीना न खाना खाए रहन, न पानी पिए रहन, न सोए रहन। हमार आदत बनी बा, 2-3 महीने त हम नवे खाब, तबो चल जाए। ई जेलियम सरवा 2 महीना कैसे जी ली बिना खाए? भात दे दिए का पैसवा ना माने ना। ठीक है, जा, 1 घंटा बाद आ ले लिया, जा। 1 घंटा हम यहीं रहब, कौन दिक्कत है? अरे भाई, अब भैया माना कर हमार बतिया यार, दे दे भैया। बतिया भैया मनता है तो हम ये रहे हम। अच्छा, बोला, तहार पैसो ले रहे हैं, कौन के ले रहे हैं? पैसवा तू उन्हीं के ले रहा, अब ओके जिम्मेदारी हम ले ले। हाँ, काहे से दे दे तू का? तो ये पाप है के दलाली में है ये। चाहे जौन हो, अब ओके जिम्मेदारी हमार बनती है, जान ले, हमें निकारे के बाद, निकारे के बाद। मतलब मनबे ना, लेबे आ जाई। बिना पैसा ले हम यहीं से जाब ना। अब बिना 2 दिन बीते देब ना। तू 2 दिन बितावा, हम तो कहा थे 2 महीना बितावा। खा के ना पकवा भैया। कौनो दिक्कत नहीं, बताए ये 2 महीना जेल में रहन है, भूख पियास हमरे लगबे नहीं करत। यहीं बैठा रह, बैठा रही। भूई बैठा, भूई बैठा। भूई ना, यहीं बैठा। भूई बैठा। तो पैसा दे हमार, भूई का हम तोहरे कपारे बैठ जाब। रुक जा भाई, लेके आवत ही, लेकिन तू हमरे घरे चला जा हियां से। लइके ना आओ, हमहू साथ होई चलब तोहरे। अरे, ता 500 बा ना? हाँ, 500। हमरे घरे में हाल्या, इहीं रहा। तू जहाँ चलबे, हम वहीं चलब। हम देबे नहीं करब, जा। ठीक भाई, हमहू बैठा रहब फिर। ए भाई। का उठा बैठी लगाया? एक काम करा भाई, ये हमार मोबाइल बाटे, ये ले ले तू गिराओ, लेके जा, जब हम 500 रुपया हम देब, तू का लेके आ जा, इसे जा भागा इसे। भैया, ये मोबाइल हम लिखा पढ़ा मनई ना ही, हमें कुछ ना जाए, ले का पकड़ा। अब ना मिले, जा। ना मिले, हम यहीं कहाँ जाए? तो कुछ मिठाई उठाई बा घरा? मिठाई उठाई ना खावे, पेड़ा बा घरा। जब तुम्हें कहा थी मलकिन नैहरे गए हैं। अरे मलकिन नैहरे गए, जाए दे, आखिर तुम्हरे सब कहाइए है। ये ना थी, पूछ ना विश्वास बा। का लौंडे, तोर काका चला गए रहे दवाई लावे। गना रहीन? जा रहे हैं। तो वही घर में उनका कीड़ा बा कहाँ रहा, वो मूस रहा, खुरखुरात रहा। अरे यार, दवाइया लेके हम कल भैंसा कोई डार दी। अच्छा, हमें ना पता रही। तो काका, एक बात बताई तुमका। बताओ, बताओ। एक ठी कहानी। कहानी? सुना दे तो बढ़िया रहा। प्रेम से बैठा। अरे ले। ऐसे हम बैठा है। अच्छा। हाँ। सुनावा। तो एक जने तोहरी के नाय रहे। तोहरी के नाय का जान ले कि एक जने रहे, हमार लेहे रहे पैसा। हम रोज मांगे जाई, रोज मांगे जाई। अच्छा। एक दिन गएन, बैठेन, हम कहेन, "काका, एक ठी कहानी याद आई कि तुहीं सुन लेते।" अच्छा, हम ही सुनात है। सुनाई दो। तो उनसे गए, हम कहेन, "काका, हमार पैसवा द्या, पैसवा द्या, पैसवा द्या, कब देब्या? पैसवा कब देब्या?" मतलब कहानी हमें सुनावत हा। तुहिन सुनावत है, कब देब्या पैसवा? अरे, 3 दिन बाद दे देब्या, कहा थी तो। अरे, हम कहानी बतावत हई। अच्छा, कहानी, हाँ, बताओ, बताओ। कब देब्या? अरे, 3 दिन बाद दे देब, कहा थी। अरे काका, राजू, तू गिर गया। आवा राजू, बैठे, बैठे। ए, भाई, मार देता हूँ आपका। अरे राजू, ऐसे हम कहानी बतावत रहे। नहीं, कहानी ना बताओ राज हमका तू। मारा जौन थप्पड़ टन हो गए, बोलो यार हमार। अरे टन का? तुमका हमार जो देवे कि नहीं? अरे ले लिया यार। तुरंत हमका चाहिए पैसा। रुक, नाती बुलाओ, ए नाती। हाँ, बुलाओ। दे देंगे 500 रुपये, दे दे, दे दे। बोला। आओ बता नाती, आओ बता। आओ दे। मारे राजू, मार मुरा धन, धन। बोला का तुमका हम मार के नहीं देवे कि नहीं? अरे ले लिया राजू। ले लिया, अब ही ले लिया। काहे मारता यार? पैसा देत है कि नहीं? दे दे बब्बे। हाँ, बुलाओ नाती के। हाँ, बुलाओ थी। नाती आ भैया, इनके पैसे दे। हाँ। ओके कहानी में सुनाना जोन मनैया ऊ। अरे तब भाई सही कह दे तू का। अच्छा बैठा, बैठा। आ लौंडे, कहो कहानी सुनाई। हमें कहानी ना सुनावा। नाती के 500 रुपया दे दिया, ई जा हियां से, जो वो 50,000 रखे रहे पैसे में से, जा। जाके लेके आई। हाँ, जा जल्दी लेके आ, भेज दे इनके। मारे एकदम मत कह दे यार, तू दूसरे पैसा ही। आए ना हो नतीवा। नतीवा अब्बे आवत होई। जौन पैसवा रखे रहे, अम्मा लेके नैहरे चली गए हैं। नैहरे? हाँ। अरे राजू, कहाँ रखे रहा तू? वहीं, घरा में। भैया, लागत तोरी किस्मत में पैसवा बा ना। चाहे नैहरे जाए, चाहे अजियौरे, ननियौरे, ससुरे, चाहे जहाँ, ओसे ना मतलब, हमें 500 रुपया से मतलब बा। ये चला जाना तो बजा रहा, मुंह पे भी तो नंबर जवाब दे। अरे, तो पैसा ले यहाँ। जाना? हाँ, बताई भाई। हमसे रोब न दिखाया। चला, क्यों दवाई भाई, चला यहाँ से, चला। हाँ, चला ना, तुमका हम मार गिराए। एक दल लग के तो मर जा बे। अरे, तू पैसा दे, अब तुमका बताई, तब ही कम लागबा तोहरे। मारे राजू, अब जिंदगी में तुझसे कर्जा ले लिया और केहू से ले ली। नाहीं, तू कर्जा लेहे रहा, हमें तो असूले के बा ना। तू असूलीदार है का? असूलीदार, जिलेदार सब है हम ही। चला भाई, जिंदगी में तुझसे पैसा पैसा ले, हम जाब ना। वो तो हम जानते ही। हाँ, दे दिए के ना, तुम्हारे एकदम अच्छा ल्या भाई, जौन बाटे तू लै ला अपन पैसवा भाई। वही ताई थमाई नहीं है। कहाँ रख दे यार पैसवा? हाँ, निकाला जल्दी। ये तो लाज लागत क्या? ए ले भाई, इतना बा जौन बा 500 अपन ले जाओ, लेके जाई यहाँ से, और जी को नरक न करा हमरी भाई, जाई यहाँ से। बस भाई, हमें पैसा मिल गए, चल थई अब। हाँ। जा तू अपने रास्ता, हम अपने रास्ता। जा, जय राम भैया। भैया, जय राम जी की। फिर जा। मिले भैया, फिर केहू से ले। नहीं, तुझसे नहीं मिला इस वक्त। भाई, भाई। तू लई ला, सब कुछ मानी ना खा रही। का हो काका, तू तो पैसवे ना देवइया रहे हो। अरे नाती रे, अल्लाह हमार खोपड़ी सनकी बा, बोला ना तू, अब तू जा घरे चला जा। ई सार दुआरे आके सारे पानी ने पूछा, एका चिन्हिया ना? हाँ। आ एका पानी पूछे ना, कह जाला कुबरी ला मारे, अगर हमार कुबरी रहे दुआरे। जा तू घरे, आज आया सारे तू मेरे दुआरे, बताओ तार, तुम साथ दलाल आ, बताओ इससे हमारी दोस्ती के रही, ये 200 रुपया पाएगी दलाली के, दारू पिए का, आज हमसे 500 लेके गए। आवा सारे, जिंदगी पे जान लो दुश्मन हो गया तू हमार। अब उनका हम 200 मिले के रही भाई आखिर। का भैया, आई गया? हाँ, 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 इतना यार जड़ात बाटे। बहुत जड़ाई गए भाई। हमारा जैकेट वैकेट पहन ले। भैया, ये जान ले, तोहार पैसा ले मिल गया। अपन 200 लाई ले है हम। ठीक करे भाई, 300 बा, ठीक है। हाँ, बहुत सही बा भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया, भाई। राजू, धन्यवाद बा, का तू कर्जा बांटत रहा, जितना बांटे को उतना बांटा। अब भाई, कर्जा उर्जा दीवन बना तू दे। एकदम दे, लेकिन हाँ, ओमे से कुछ हमहू के देवा की है, कर्जा तो असली है। ठीक है? एकदम कर्जा बांटा।